कस रहा ससुरार तोहार? बियाहे के बाद से तो आज मिलू, तनी हाल चाल बतावा सखी। का हाल चाल यह तोहरे ससुरे वालन के, का हाल यह तोहार? अरे जिन पूछा ललका, हम त बहुत परेशानी अही। ई नाय परेशानी यहाँ कि खाए पहिरे रहाय के परेशानी है। हुआँ के मनइन हमरे समझन में नाय अउते कि वह कौने बुद्धि का हाँ, और खास कइके हमार बूढ़ा। काहे नाय समझ में अउते? अरे जाने ललकी, उनके सबके खाब पियब रहब सहब सब अलग है। हमरे घरे से तो कुछ उनके मैचे नाय करते। आ एक जनी बूढ़ा हैं, वो कभो ठीक ही नाय रहती। उनका तो हम कभो जानिन नाय पाएन कि वह ठीक यहाँ कि ना यहाँ। हमेशा बीमार, हमेशा बीमार। हमें तो ई लागत है जौने दिन से हमार फेरा पड़ा बियाहे के, हम बियाहे के बंधन में बंधियन, तब से वह बीमारी के बंधन में बंध गई। बिल्कुल सही कहत यहाँ तू बहिनी, ऐसेन होत है, ऐसेन। हमरे साथे यह रहा। अब तू वहाँ तू बतावत यहाँ, हम नाय बताए कि बदनामी के करवावे, लेकिन बिल्कुल यह होत, जौने दिन से बियाह हो जात है, मजाल का है एको दिन ठीक रहे, और ना तो कौनो बीमारी पकड़ में आए, ना कौनो टेस्ट में आए, बस बीमार ही बीमार। दवाई खाए के नाय रहते, बस ड्रामा बतावे रहते कि हम बीमार यही। तोहरे बूढ़ा बीमार रहत रही ही, तोहरे बियाह के बदिया? ऐ बहिनी, वह आजे कवन से ठीक होइ गया हाँ? जैसे तब रही वैसे अब हाँ, वैसेन बीमार यहाँ, वैसेन उनका ड्रामा है। हाँ, कइयो बार तो तू नैहरे से आन आन के अर्जेंट चली गए रहू। अब याद आवा कि तू कहा वहीं रहबे 10 दिन, 15 दिन बहिनी, अब पता लागे कि नाय उनके बूढ़ा के तबीयत खराब है, चली गई। अरे मजाल है, उनके तबीयत कब्बो ठीक हो जाए? खराब कैसे होत है? संझा सुबेरे बस, और हर चीज के ताय ताकत ही नाई है। बोले खातिर उनके बहुत ताकत ही, दिन भर वे बोले चाहत ही, दिन भर बोली हैं। कौनो ऐस मामला न रहे जौने मा ना बोले, ओकरे खातिर ताकत ही उनके। और सबके काम के लिए ताकत न रहे, घूमे जाए के लिए ताकत रहे। घूमती न रहिए, चलती न रहिए, कब्बो बैठी न देखबू। और जब जान लेइहैं कि कुल घर अब हँसी खुशी से बैठा है, तो उतनी देर में तगड़ा दर्द उठ जाए। डॉक्टर है परेशान है, कवन बीमारी है, कौनो बीमारी पता नाय लागत ही बहिनी, का बताई, बड़ी दिक्कत ही। इहे सारा लक्षण तो हमरे है। नीक नीक खाए लेइहैं, पहिर लेइहैं, ओकरे बाद बीमार रहिहैं। जब तुमका आराम करे के समय होए तो उनके दर्द उठ जाए, जब तुमका नैहरे आवे के रहे तो वह बिल्कुल उठ बैठ न पइहैं, चल फिर न पइहैं। अस बोलिहैं लागे का जनी कहाँ के बेमरही यही। और डॉक्टरन के लगे जइहैं, टेस्ट होए, कुछ निकरबे ना करे। बस हमरे गुन्ना है, अफसोस है, टेंशन है, टेंशन है, टेंशन है। कौने बात के तुहें टेंशन है, हमरे ते यह नाई समझ में आवत। हम तो बहुत परेशान होइ गए ही यह चीज से। केहू एक दिन, दुई दिन, तीन दिन बीमार होत हो, ये तो तीसों दिन का है हाल। तो के कितनी टेंशन लेके मर जाए। वह तो कहत ही कि इनके सबके बीमारी ऐसे नहीं है, ये सब जो मजाल है केहू का चैन से बैठे दें। बीमारी तो कुछ ना जनाते, अगर सही के है तो दवाई ले आवा, अगले काहे इतना परेशान करा। हम तो अभी जाने लाग है कि केवल हम हँसी खुशी से ना रही, हम पहिरी ओढ़े ना रही, हम कहूँ आई जाई ना, हम कुछ खाई ना, तो इनका तनी बीमारी न धरे। हम्मे जैसे सबर में देखा थी कि ये एकदम में सुख से हैं, तैसे धरत है इनका बीमारी। यह हाल है बहिनी, का करे। हम तो कही थी जैसे कौनो हार्ट बीमारी ही और समझ मा आवत होए तो ओके दर दवाई कीन जाए, मीजा खूना जाए। एक अजीबो गरीब बात बताओ, जिहे कि तबीयत खराब है, जानिन नाय पाइत कि हमें भा का बा। अब यह एक तबीयत खराब होए का लक्षण होत। आपे सब बतइहैं दीदी बहिनी लोग कि ई कवन बीमारी है कि हम कुछ जान नाय पावत है, हमार का पिरात है, लेकिन जियरा दुखी है, तबीयत खराब है।